उनका बता, सरसों उरसों न कचरा करें, लेकिन बनावे कोनो दिक्कत नहीं, सरसैया न कचरें। सरसों कचरे रहेन का? हाँ, बड़ा बेकार लाग सुने में। चला, अब समझाए देब कि सरसों सुना कचरे। बाकी यार, जनते नहीं तू, बहुत पैसा है ई वीडियो बनवाए में। सही में? और का? तब तो भैया चला ठीक है, लेकिन उनका समझा दा, कचरा उचरा ना करा करे। अरे समझा दे, कोई दिक्कत ना है। चला वही कहती रही नहीं। हाँ, बाकी गाँव भड़काए में ना आया, ठीक है? गाँव भड़काए में ना आया, चला। चला ठीक है, चला। अरे चलते ही बबीता के बताए दे, हमार 50,000 यूट्यूब पे व्यू चला, 50,000 मनई देख लेन हमका। गौना वाले देख के जरिन जइहें, इतना दिन सोचत रहन कि ऐसा कुछ कहीं न पइहें। अब हमार 50,000 व्यू चला गा बाटे, चलते ही जौन है बबीता के कह दे हमरे साथे तुहूँ वीडियो बनावा, तुहरो वायरल होइ जाए। चलते ही बताई थी। हाँ, एक इतनी खुशी में कहाँ चली आवत हियाँ, वो हलबुलात चली आवत हियाँ। आवा, चढ़ जा, ऊपरा चढ़ जा। कौन तोका ऐसे खुशी है, जौन हमारे ऊपरा चढ़ी चली आवत हियाँ? अरे, आज हम बहुत खुशी अही। कवन खुशी है, बताई दे। बताई ना, जौन यूट्यूब पर वीडियो बनावत रहे है, हाँ। 50,000 व्यूज चला गवा। अरे, सही में? हाँ, सही में। अरे, हम इतना दिन से वीडियो बनाते, हमार साला नहीं पहुँचा, इनका ही पहुँच गवा। इनके बतिये सुनते मन हमार जियरा ही जर गवा। का सोचत है? कुछ नहीं। अरे, इतनी खुशी की बात है, पार्टी उर्टी करा ना, चला कुछ खियावा पियावा। अरे, पेमेंटवा तो आवे जा। ये यार देखा, जब इनका खियावे के बारी आओ तो पैसा ही जर जाता। का सोचत यह? कुछ तो नहीं। हमका लागत है तू खुश ना यह। नहीं देखा, खुश है ना देखा। हाँ, खुश तो देखात यह। हाँ, तो फिर कब खियाबू? पेमेंट आए तबे खियाबू? हाँ, पेमेंट आए तबे खियाऊ। तो एक खुशखबरी लेके आऊ कुछ एक। अरे, हम देखे ना, तो हम कहे चली बताए देई तुहूँ का। तब फिर चला वीडियो बनावा जाए। अरे, हम ना जावे वीडियो, हमरे एक जने बिगड़त रहन है। ए, काहे, कुछ होई गया का? नाही, कुछ भा नाही है। तो फिर चला ना। नाही, हम ना जा, माँ जीव ना कहता है बनवाई का। अरे, इनका इतना चला गवा, हमार गवाई नहीं भा, अब इनके संगे वीडियो बनावे के मन कहे हमार। अरे जा तू, हम तोर संगे वीडियो न बनावे जाबे। अरे, रोज तो बनवत रहू, आज का होई ना गया? आज हम ना जाब, जा तू। हमका लागत है, हमका देख के जरत हो तू। नाही, देख के जरित ना, लेकिन आज बनउबे न करत तू। अच्छा, पेमेंट होत नहीं आए बाटे, चला संझक तोका 2 रुपये के टाफी खिया देबे। हाँ, तू का इतना समझे यार भिखारी, 2 रुपये के तो हम टाफी खाबे। अरे, पेमेंटो आए तो खियाए देब ना। नहीं, तू अपन रखे रहा, हम ना खावे। जा तू अपन अकेल वीडियो बनाओ, हम ना बनाओ। हाँ, हाँ, ठीक है, एक बात ये है। हाँ, बतावा। 10 रुपये के समोसा खाबू तो चलब। चला, ठीक है। अरे, हम जनते रही बरे कब से खड़िया बोल नहीं पावत ये है। अच्छा, चला, ठीक है, अब चलबू? हाँ, चला, चला। हाँ, चला, फिर आवा। चला। देर जिन करा। मेहररुआ जलेबी मंगाए रहे, कह तो दिन लियावे, लेकिन हमरे जेब में पैसा हब्बे ना है। चली घूम टहर के चलाई, बताए देब जलेबी मिलबे न भा। और का बताबू ओसी? का सो भैया, का करता है? अरे यार, देखत नहीं है, गाड़ी धोवत है, पोंछत है। अच्छा ही बतावा। हाँ, हाँ। वो दिन कौन मेहररुआ बतलात रहा? अरे यार, चुप रहा यार, धीरे बोला, तो मेहररुआ माही के तू है, चुप रहा। अरे तो का बात सुन लेता हो? अरे का चाहता कि एक हड्डी जो बची है टूट जाए? अरे कौनो दिक्कत नहीं है यार, ये तोड़वा डाले। हाँ, सही कहा था, और कौनो काम तो है नहीं। कैसे बतलात रहे अच्छा? चुप रहा यार, काहे बर बार बार उहे बात की कहता है? हाँ, का बता, पहले बताओ, काहे बर हियाँ आया तू? अरे भैया, एक बात सुने। हाँ, बतावा। अरे गौनम जोन एक मेहररुआ रही, हाँ। ओकर 50,000 व्यूज पहुँच गया। 50,000 व्यूज पहुँच गया? हाँ, तुहूँ का ही फालतू चीज करता, तुहूँ जा वीडियो सीडियो बनवा। अरे पगले है का, वीडियो में कौन काम दे? हमारे गाड़ी है, पैसे ऐसे ही कमावे, यही काम दे। अरे का छोड़ा, वीडियो में ज्यादा पैसा, वीडियो में आवा यूट्यूब पे। अरे हम पागल लोग थोड़ा ना वीडियो यूट्यूब पे बनावे हम वीडियो। हमार ये बहुत ये ठीक बा। जा यार, तू है वीडियो बनावा फालतू का, अपने मेहरारू से, तो है मेहरारू के पास टाइम है, तोहरे पास फालतू टाइम बा। अरे यार, तुका सही बात बतावत ही तो हुआ नाटक बतावत हा। अरे यार, हमका साफ करे तो गाड़ी जानता है, लगन में जाएगा, बहुत देर होती है हमका, समझे ना? जानत हा? हाँ। तोरे दिमाग में गोबर के गोबरे भरा है। एक काम करे, महू फालतू में तोरे ऊपर माथा पटकत है, एक काम करे, महू जाई घरे। मतलब हम गाड़ी साफ ना करी, लगन में ना कमाई, तो ऐसे वीडियो बनाई चल के। हम इन वीडियो बनो, अच्छा पैसा है। चला तो का समझाई, हटा, हम जात ही। तू जा, हम अपन काम करे थे, हमका देर होती है। ए, कौन कहती वीडियो ना बनाऊ? वही जौन सरसई खेतवा में बनाए रहे, खूब अच्छी आए रही ना, वही चला बनाए होए। सरसई खेत में उ आए रहन, हमका बोलत रहन बनाए रहो, तोड़ डारे रहो, हम ना जाबे हुआं। अरे ओकरे बगलिए बनैले होए, चला लेकिन। हाँ चला ठीक है, लेकिन सरसई में जी हाँ, सरसई में ना चला, हाँ, चला। चला। कस राजा भैया, कहाँ जाता है? अरे यार, जाते कुछ काम आए। कहाँ जाता है? काम आए, जाते यहू का। अरे तो कहा तो वीडियो सीडियो बनउबे? चूतिया का वीडियो बनाउब तो का? हम चूतिया ना ही, गाँव ले मेहररुआ के ना, हाँ। 50,000 व्यूज चला गया है। का करी हम? अरे चला, तुहू बनवा ना। नहीं, चूतिया तोका लागत है का, ये वीडियो बे? बे, चूतिया नहीं, बनवा सारे, पैसा आवत है। पैसे से हम कमाए ले, पैसे रे बतावत है। एकदम चूतिए रहबे, हमहू पगले के आदमी के समझावत ही। चला निकला, अच्छा। तू वीडियो जा बनावा, हम ना बनाऊ। जा निकल ले, हाँ। यही कहती ठीक लागत है ना? हाँ, यही। हरियरो देखा, है, यही देखा, बढ़िया। ये मस्त आए। हाँ, देखा तो है मस्त। चला, यही कति बनाई जाओ। चला, आवा। हियाँ देखा, बनाओ, हियाँ सही है, देखा। ठीक से खड़ी हुआ। हाँ, ठीक से खड़ी होते, देखतिया अटका जात बाटे। अब ठीक है ना? अरे, मन सकरिया कैसे आवत बा, देखतिया? अरे। करिए, करिए। अच्छा, ठीक है, और मुँह खड़ी हुआ। हाँ, ये मुँह खड़ी होते ही ले। एमा हमारे जैसे बिलार देखाती है मुँह ना। अखिए तो हनुमान मान देखाती है मुँह। अच्छा, ठीक से खड़ी हो, पहले हाँ, खड़ी हो। ठीक, रुक जाबू। ले। हाँ, अब सही कर, अब। हाँ, अब ठीक मस्त आवत है। चली तई कतौ घूम टहल ली, ढेर देर से अंदरवे रहे। अरे इनका सबके देखा, बढ़िया वीडियो बनावत हैं। ई गाँव वाली जौन मेहरारू है, बगली वाली ना, बहुत लबलबाही है, जब देखा तब लियाए ले चला। अब जब बोले लागेन त नहीं आइन ही, तब तो दूर खड़ी होके सुनत रहिन। ओके भला बतावा, आए रहन पूरा सरसों एकदम मारिन कचरी डाइन वीडियो बनावे के चक्कर में। ये सब मनई अटिन का अटिन, चली तिनका हम बताई थी। ए, जब देखा तब लिया का वीडियो बनवावत रहत हिन, अपनो त बनौती नहीं है। आई बतावा तो के कहे से आवे हियाँ? अरे घर आइन दीदी, चली आए त का भवा? अरे अच्छी बात यह है ना, वीडियो बनावत ही तो। वीडियो बनावत या कौन है, माँ अच्छी वाली बात यह है। अरे पैसा दोनों जनी ले लेब ना। बतावत या अपनी तरह सबके समझे यहाँ। का अपनी तरह समझे ही? तोसे हम बातें ना करते, ई बताओ तू आऊ काहे बिना? अरे वीडियो बनाते पैसा मिले ना। पैसा केतना है कमाए लिहिन, पैसा बतावत अरे आ जाए, पैसा आवे वाला बाटे। पैसा वैसा हम कुछ ना जाने, चला सीधे तू निकला ना भाई, भैया के तुरंत बुला के लेके अउबे। हम वीडियो बना लेबे, खिंचवावत ही, जा तू। हम कहा थे सुनबू कि नाय? नाहीं, हम ना सुनब। तो काहे सुनी? हमार मन से तू ना रोकत, तू काहे रोकत है? ठीक है, हाँ, बात सही है, तो हमार काहे सुनबू? हाँ, तो फिर? हाँ, तो एक बात सुन ले, तू आज के बाद इनके साथे ना आओ, इतना मनिहे, अगर तू साथ छोड़ देबू, तो मनिहे। अरे, काहे हम साथ छोड़ देबे? हम लियाई क्या उपके? ठीक है, वीडियो बनावा। हाँ, बनाओ, हम जाते ही भैया के लियाए का आई थी। जा लियाई क्या बा? जाए दे। पता नहीं काहे देख के जरत रहत ही जब देखा तो। चली बता दी मेहरारू कि जलेबी मिलबे न भ, घूम टहल लेबे भे। यह चलावत है, हम ही कहत ही। का कहत है? कबो तई भौजी के ध्यान दे देवा करो, एको बात हमार सुनत हिन। अरे ध्यान तो देत है यार, बढ़िया सब्जी भी लिया के देत तो ही। अरे सब्जी की बात ना कर, वीडियो बनावत रही ना बही। हाँ, वीडियो बनावत ना, मैं गलत का हुआ है यार? अरे यार भैया, गलत कुछ ना है, वीडियो ना बनावे। तो दिक्कत का है तुमको छोटका, ये बतावा। अरे भैया, सब कुछ ठीक है, बनावत ठीक है। हाँ। एक मिलक सरसों को चरी डाए रहन, कल उहो आए रहन बोले। और सुना, जौन गौनक मेहररुआ है ना, बहुत हरामी है, उहे एकदम जान ले लिया के जाबे करा था। अरे तो यार, हम कहा थे पैसा आवत कुछ दिन बाद ओमे सब में। पैसा आवत, लेकिन अबहीं इतना मनई गाँव वाले बोलत ना भाई साहब, वहीं देखे ना, हाँ। बेइज्जती होत रही। एक तो अबे नई नई आया, ज्यादा दिन शादी भय ना भा है ना। हाँ यार, ई तो बात सही है, लेकिन का करबे, आज के जमाना ऐसे बोलत रहा उल्टा सीधा। उनका बता, सरसों उरसों न कचरा करें, लेकिन बनावे कोनो दिक्कत नहीं, सरसैया न कचरें। सरसों कचरे रहन का? हाँ, बड़ा बेकार लाग सुने में। चला, समझाए देब कि सरसों सुने कचरे, बाकी यार जनते नहीं तू, बहुत पैसा है ई वीडियो बनवाए में। सही में? और का? तब तो भैया चला ठीक है, लेकिन उनका समझा दा कचरा उचरा ना करा करे। अरे समझा दे, कोई दिक्कत ना आया है। चला वही कहती है रही नहीं। हाँ, बाकी गाँव में भड़काए में ना आया, ठीक है? गाँव भड़काए में ना आया, चला। चला ठीक है, चला। तीन चार ठी होई गो का दीदी? हाँ, तीन चार ठी होई गो। अब ना बनाओ, या भैया देखा या, या बनवत बाटिन, देख लिया। का करत या? तइनका कुछ ना, रील बनावत रहे ये। रील तो बनावत यहाँ, बेकार चीज का आवा में यार। अरे तई अच्छे समझा दे, गेहुआ हुआ और सरसैया काहे कचरा थी? अच्छा, सरसों सो कचरे रहू का? अबहीं कहाँ कान का देखो बात कचरी है। बाटी हमसे। अरे यार भैया, यार नहीं मेन जड़ यहाँ है, नहीं जब देखा तब लिया का आवत हिन। सरसों जब कचर उठी रही, जब आए रही रहा देख मिला आए रहा नहीं, हाँ। तब ये कुछ ना बोलिन। अबहीं कैसे बोलत यहाँ देख ला, वीडियो बनवावत यहाँ। इनका समझावा है ना, खूब बढ़ी जात यहाँ है। सरसों उरसों ना कचरा करा। अरे एक दिन घर है बस, दोबारा ना जाए तो मुँह जाबे नहीं करी था। दो चार दिन का बात होई गई है, बतावत रहन। अरे तनी कोई मेड़वा किनरवा ही रहे है, दूर से देखे रहन है। अब वीडियो बनवा दे, वीडियो बनवा, दिक्कत ना है, सरसों ना कचरा बस, ठीक है? सरसों उरसों ना कचरे रहे, तनिक मतलब जैसे मेड़वा है ना, मेड़वा से वीडियो ना बनावत, कैसे तनिक ऐसे पिछड़ के रहे बस। अरे बिना कचरे नुआ रहन, इतना बोलत रहनी बतावत कचरे ना रहे, चलो दिखाई दे तो का। चला ठीक है, जाए दे छोटको, जौन हो का होई गया, वो काहे बता दे, घरे भेज दे, पैसा वाला पैसा दे दे सारे जौन का। ई बताओ भैया, ये बात करती हैं, झगड़ा करती हैं, तो इनका समझा दे, आराम से बोला करे ना। कहाँ हम झगड़ा करत ही? अरे भौजी, ते आराम से बोला करा, जनते यहाँ जमाना खराब है, वीडियो सीडियो बनवा, 10 आदमी लोग ऐसे बोलते रहिए, ठीक है? हाँ, बात तो सही है। भइयो माँ समझत ना, समझ जाइयो। चला ठीक है। काहे खेतवा तो ना कचरे और बाकी हमका का दिक्कत खेत उतना कचरा। और तुहू समझा करा यार, समझत हर चीज समझ के चला करा। तैं केनहू बता दे, कुछ सुनी लेवा करा, कुछ सुनती ना, कहत ही, कहत नहीं, तोरे भैया ना रोकते, तू के होत है रोके वाला? ऐसे बोलू हूँ? हाँ, हम कहे, ए काहे रोके भाई, तू मना का करत है हमका? अरे ठीक है, छोड़ ना भैया, वीडियो वीडियो बनवा, हम कुछ बोल अरे नहीं, ठीक है, ऐसा ना बोला करा, ठीक है। चला ठीक है, आवा, जाते ही। चला आओ चली। चला ठीक है, वीडियो बनाए का आई गया। चला ठीक है, बन गया है, आवत बन गया है, एक खेव रहन हुए बनाई ले आवत चला ठीक है, फिर चला, चला ठीक है, चला। चला आवा। हाँ।